जानी कौन दिन अइसन होए कि जब हमार दुख तकलीफ दूर होए। जब से बियाह कइ के आई यहाँ घर में, ई घर अइसे क वइसे परा बाटे। कबहूँ बना चुना नाई कि हाँ बन चुन जाए। देखत गाँव भरे में सबके पक्का प्लास्टर घर होइ गवा बाटे, हमार घर अइसे कच्चे परा बाटे। हमार ई दुख तकलीफ देखा कहिया दूर होत है। झाड़ू ना लगावत, दुआर मुहार देखे लायक नाई रह जात। इतना आन्ही हवा बौखा चलत है तो कुल पेड़ रुख के पाती साती कुल उड़ उड़ हमरे ई मुहारे के चला आवत है। जब से आई यही तब से हमरे झिनकुआ के पापा कबहूँ कमाए माए जाबे न भएन, जौन कमात धमात रहन गिन चुन के हमार से कैसो खर्चा करा के चल जात रहा, ओमे घर दुआर का बनौतन। अब हमार बेटौना झिनकुआ यही पढ़त लिखत बाटे, यही के देवी माई करतू नौकरी लग जात, बहुत अच्छा रहत, तबे हमार दुख पार होए। हमरे बेटवा के नौकरी लग जाए, तब हमार घर प्लास्टर व्लास्टर होइ जाए, ओकरे बाद तब जौन हमार इच्छा रहे, हमार मनोकामना रहे, हम सब पूरी कइ लेब। बस कैसो हमरे बेटवा के नौकरी लग जाए। झिनकुआ के पापा हैं तो दिन भरे में कबो 200 रुपया कमाई, कबो 300 रुपया। ऐसे बतावा कैसे घर खर्चा चले। जब से हमार भाई राखी बन्हाई चला, अबकी जना टेम्पू दइ देहेस, उहे टेम्पू चलावत हैं, तब से कुछ थामे हैं घर दुआर, नाही तो उहो नाही। हमार से कैसो घर खर्चा चल जात रहा, उहे बहुत रहा। ए मम्मी, मम्मी। का बेटवा, का भवा? आइ गया? कैसे रहा तोहर इंटरव्यू? अरे मम्मी, तोका एक खुशखबरी सुनावे बिना आई है। का खुशखबरी? सुना, का बात है भैया? हमार नौकरी लग गवा मम्मी, हम इंटरव्यू में पास होइ गए। का बात करता है बेटवा? तो बहुत अच्छी खबर सुनाया है। तोहार नौकरी लग गई? हाँ मम्मी, लग गई नौकरी। और पगार कितना है जानथू? कितना है बेटवा, कितना है बतावा? 1 लाख रुपया महीना मिले हमका। का? 1 लाख रुपया? 1 लाख रुपया के देत बा बेटवा? सही कहत है ना? हम कौनो सपना उपना तो नहीं देखत ही? नाही मम्मी, तू कौनो सपना नाही देखत हू, हम सही कहत ही। हमार नौकरी पक्का होइ गए बाटे और हमें 1 लाख रुपया महीना के मिले। अब तोहार जौन जौन ख्वाहिश रहे, उ कुल पूरा कइ लहू तू। अरे भैया, ई तो बहुत अच्छी खबर सुनाया तू। हमार का ख्वाहिश बाटे, इहे देखत हा जौन घर गिरा परा बाटे, इहे घर बनवाए देता, बस हमार कुल ख्वाहिश पूरा होइ जाए बेटा। हाँ मम्मी, काम धाम अगर अच्छे से चले ना तो 6 महीना में हम घर अच्छे से बनवाए देबे। जा बेटवा जा, बाजारे जा, 14-15 किलो मिठाई लिहे आया और गांव भरे में बांटे के बाटे। एक पौवा मिठाई खूब बढ़िया मा वाला लिया आया, छेना वाली मिठाई, दुल्हनिया बिना। ओका बिना अलग से काहे मम्मी? ए, उहे त हमरे घरे के लक्ष्मी आए भैया। जब से उ आए बाटे यहाँ घरे में सब अच्छा ही होत बाटे। हे देखा तोहार नौकरी लग गई बेटवा। ठीक है मम्मी, जब तू कहत हो तो हम लेहे आउब। चला ठीक है, अब हम जात ही बाजार, तू अपन कइ ले जौन काम होई। हाँ बेटवा, हम जात ही अब गाँव भरे में सबके हल्ला मचाए बताउब कि हमरे बेटवा के नौकरी लग गा बाटे। इतनी खुशी वाली बात आई। हाँ मम्मी, ठीक है, जा। हे भगवान, हे देवी माई, तू तो हमार सुन लेहू। हम नाहीं जानत रहे हमरे बेटवा के नौकरी लग जाए इतनी जल्दी। ओहो, 1 लाख रुपया पगार। हे भगवान हो, कहीं हम खुशी के मारे पागल ना हो जाई। हम नाचे न लागब, हमार मन करत है खुशी के मारे हम नाची, हम दौड़ी। खुशी के मारे तो हमार गोड़वई ना रुकत बाटे। अब जात ही हम दौड़त दौड़त अम्मा के बताउब, अपने नंदियन के बताउब, हम सबके बताउब, हम झिनकुआ के पापा के भी बताउब, सबके बताउब, अपने पूरा गाँव में चलते ही बताउब कि हमार बेटवा नौकरी पाइ गवा बाटे। हे अम्मा, इतना सारा नेबुआ मरचवा केथा में उतरवाऊ है? ए बहिनी, सीजन रहा, हम कहे कि नेबुआ मार आवत हैं, सब झोर झोर लेके चल देत हैं, ऐसे बढ़िया है तोड़ लियावा, मरचा के और नेबुआ के अचार बन जाए। अच्छा अच्छा, ठीक है, नेबुआ मरचा का जरूरत नीके लागत है। हाँ, तब यही के मारे हम कहे कि बन जाए। हे अम्मा, बहुत अच्छा कहे, नेबुआ मरचा के अचार बनवाए दे, दाली भात के साथे बहुत निक लागत है खाए में। जब तक बाटी हम सभे खाब और ओकरे बाद जब मन कहे बचा रहे तो घरे लेहे जाबे। हाँ बिटिया, लेहे जाओ, का होए, तोहिन बिना तो बनवाते यही बिटिया। हाँ अम्मा, काहे से कि मरचा के अचार और नेबुआ के अचार कितना निक लागत है, चाहे दाली भात से खा, चाहे रोटी से खा, चाहे जेथा से खा, बहुत अच्छा लागत है अचार। हाँ हाँ बिटिया, यही बिना तो बनवावत ही। तो सुनत गयो ना, बनाई ना अचार। हाँ हाँ ठीक है अम्मा, बनाए डालब। तो इतना ढेर के का होई अम्मा, बहुत बाटे इतना नेबुआ मरचा। ए, तू सब जनी त और बाटू बहिनी, का होए, का होए, पहुँचाई दू नैहरे अपने, बना धान गऊ। ई चक्कर में तो बाटू कि हम कहि देई अपने नैहरे पहुँचाई दे, पहुँचाई दे जाबू, हमार बिटिया लग जाए और का होए। ठीक है अम्मा, जिज्जी लेहे चली जाई, का दिक्कत बा? ए अम्मा, ए दखिनहिया ललकी, अरे गाँव वाले सुनत जा, सुनत जा हो, कहाँ बाटा सब जने? ए मंतोरा छप्पन छूरी सिदहीन, कहाँ बाटू हो? आवत जा सब जने, निकरत जा, निकरत जा बहरे। हे, ई केथा बिना चिल्लात चली आवत बा बहिनी, केथा बिना गाँव वाले मार बटोरत बाटे? का है मोटकना, केस मार दौड़त हाँफत चली आवत है? केस मार गउँवा वाले बटोरत है कुल मिला के? अरे अम्मा, जिन पूछा हो, जिन पूछा, बहुत खुशखबरी वाली बात है। का खुशखबरी? कैसन खुशखबरी रे मोटकी? कैसन खुशखबरी जीजी? अरे जल्दी बताओ। अरे हमरे झिनकुआ के नौकरी लग गवा बाटे। का? नौकरी लग नौकरी लग गवा? हाँ, हाँ, नौकरी लग गवा बा। अरे का बात है, हमरे पोता के नौकरी लग गवा रे? हाँ, हाँ, अम्मा, तोहरे पोता के नौकरी लग गवा। पगार न पूछबू, कितना है पगारिया? कितना है पगार, बताओ रे। अरे, इतना पगार है अम्मा कि 6 महीना में तोहार बेटवा के एक बंगला खड़ा कर दे। घुमाई फिराई जिन बोल, कितनी पगार है ओका बताओ। 1 लाख रुपया अम्मा। का? 1 लाख? 1 लाख रुपया? हाँ, हाँ अम्मा, 1 लाख रुपया है महीना के। अरे, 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 तो बहुत बढ़िया खबर सुनाए रे मोटकी तई ते। हमार तो दिल एकदम खुश होइ गवा। आज हम ये खुशी के मारे चलते ही गाना गाउब। हाँ, गावा, गावा, तू आज गावा। एक मुद्दत के बाद ई मोटकी जी खोल के नाचे। ए ललकी दखिनहिया, तू दुनो नाच रे। हाँ जीजी, हाँ जीजी। नाचब। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो भक्तो, कैसे बनी मैया के लाल चुनरी, कैसे बनी मैया के लाल चुनरी, कैसे बनी मैया के लाल चुनरी, कैसे बनी? ए चुनरी विष्णु ने बनाई, गोटा किनारे लक्ष्मी ने लगाई। ऐसे बनी हो भक्तो, ऐसे बनी मैया की लाल चुनरी, ऐसे बनी मैया की लाल चुनरी, ऐसे बनी। ए चुनरी राम ने बनाई, ए चुनरी राम ने बनाई, गोटा किनारे सीता ने लगाई। ऐसे बनी हो भक्तो, ऐसे बनी मैया की लाल चुनरी, ऐसे बनी मैया की